ए दादा। तो फिर आ गया तू? लइटिया आई? पहले तू बैठा यहाँ। हाँ, बैठे। ई बतावा, तू यार अबहिन इतना देरी में तीन बार आज तू हमसे पूछा, लइटिया आइस, लइटिया आइस। हाँ। एकर समझ ना पाई, पूछत का करे यहाँ तू यार हमसे? हमरे घर तोरे लइटिया का लेन देन है? अरे यार दादा, अबकी हमरे खिया जौन है, बिजलिया क बिला ज्यादा आइ ग रहा। हाँ। तो हमरे सब बिजलिया के लाइन दिन कटवाए। अभी बाबा की रतिया कटिया लगाई ले सब जने। हाँ। और दिन में सब देखत रहते, तीन चार ठी बल्ब लाग आए। ई बाबा की चला दिन में केहू दूसरे के यहाँ चार्जर कर लीन जे, चार्ज मोबाइल, और ओकरे बाद केहू दूसरे के यहाँ चल के सोइ लीन जे। तो हम सोचे तोरे के यहाँ ऐसी ओसिया लाग गया है, चल के वहीं सोइ ले। लइटिया ना आवती है मगर ससुरी। तो हमरे के यहाँ बिजली बिला ना आए का? अरे तो का हमसे का लेला दे का, भरबे तो तू।